भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम मोटू कॉमेडियन पट्टी प्रतापगढ़ से। तो भैया रे, हमरे न्यू ब्लॉग में स्वागत है आप सबके। तो भैया रे, आज के ब्लॉग कुछ होए वाला खास, वीडियो बना रही शुरू से लेकर अंत तक, काहे से कि हम जाए पट्टी मेला देखे, लेकिन जा न पउबे। और बना बाटी लड़की, क्या बजे भैया रे, कैमरा वहाँ बाटे मामा। हाँ, एक लीन है हम। ए, आतंकवादी। एक हम लीन है रिकॉर्डर। मामा गए रिकॉर्डर लइ आवा भाई, गोधन वहीं बाटेन, अम्मा और हमार सीन लागे, हम देखाउब आप सब ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक। तो भैया रे, ब्लॉग में बना रही, ओकरे बाद पल्लो गिरी मुड़ी पर से। जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। या। भैया रे, पल्लो डाली नहीं है, लेकिन ये साड़ी में जमा रही। मामा आवत हैं, रिकॉर्डर लइ आवे रहना, जल्दी भाग जावो। सरव जी उठ चुके बाटेन हे, वाह, पगड़ी उगड़ी बांधत हैं, ओकरे बाद आवत हैं तुरंत ही। सीन लागे हमार और अम्मा के। तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता। तो गाइस, ये सितम अगर न होता, ये सितम अगर न होता तो शराब मैं न पीता। तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता। तो गाइस, ये शराब पीने जा रहे थे, लेकिन हमारे गम ने इनको भुला दिया, शराब ये नहीं पिएंगे। एक पी लीने ना, इनके सब बोतल पिए, सब बोतल पूरा 120 बोतल इनका सब बाटे। नहीं। तो गाइस, सब बोतल खराब किए। बराते घर हम काल रात में नाचे हैं खूब ढेर, करीब दो चार बोरा भर के। इतना नाच रहे, इतना नाचे सरवा। पूरा दुआर गूंज दिया उनका। दिलवा ले गईले राजा साड़ी पहिनाई के। अरे चलल ना जाला कि गोड़ लपटाला, दहरद बाटे ताजा, घाव बाटे ताजा जी, ओही रे जगहिया दांते काट भैया, ये हमारे गाँव में बहुत सस्ता मिलता है, 2000 रुपये टाली। तब देखता भैया, 10 टाली गिरवा दी इकट्ठे ही। तीन टाली है, सात टाली में फिर है। हाँ। तो भैया रे, ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक बना रहा, ब्लॉग में कुछ ज्यादा मजा। दिखाओ तो पीछे वाले कैमरा से। और अम्मा भले हूँ। हम कहे, अम्मा बेचारी हमार थकी होए, चली हम अपने अम्मा बेचारी गोड़ ओड़ में। जब से तू मिला ना, अपना तो आतंक ही खत्म हो गया है यार। भाई, सोची आदेश ले आ रहे हम। तोहार मालकिन ना। हमार मालकिन ना होवा। हाँ, अपने घर पूछे, अपने अम्मा, तोहार मालकिन। नाही अम्मा, तू सब चीज की मालकिन हऊ, सब घर की मालकिन हऊ, हमारो मालकिन हऊ। पूछ ला। का बने अम्मा के?